खड़े खड़े ससुर बाढ़त है। अरे, ये घसिया उठाइ फेंक देता है। लेकिन कहाँ है, कहाँ फेंकब? अरे, यहीं बगलिया फेंक देता हूँ, नहीं वाले में, काहे ना? हे पड़ोसी वाले में? हाँ, फेंक दे। उठा के ले जा। लेकिन एक सेकंड। रुको जरा, सबर करो, बोला धक्का मुक्की नहीं करने का। लेकिन एक सेकंड। पड़ोसी आवत हन का रे? रुको जरा, सबर। का हो? कहो। ए भैया, ई बतावा, तू आपन घास काटत है, आपन बनवत है, ई का करत है? हाँ? ई का करत है? ई खेत न हो, हमका ना जरूरत हो कुछ करे के। का रे किसनवा, उनके में का घसिया फेंक दिहे? तोहे कहे रहा हमका कि पड़ोसी वाले में फेंक दो ना। हम का कहे रहे ससुर? मारत निहुरे निहुरे भागबा जैसे लीलगावा भाग रहा। अब बताओ भैया, पड़ोसी ये सब बाप बेटवा मिल के हमका चूतिया बनवत है।